बुलाओ अपने मनसे को बाहर, 50 जूता मारी सारे बहन, दिमाग सही हो जाए। बोल कैसे रहो, जरा तमीज से बात करो। हमका तमीज सिखाओ, पहले अपने मनसवा को तमीज सिखाओ। हमारे मनसवा कौन तुम्हारे घर के डेड़वार फांद गया, जो तक हाल से बाहर होन जा रहे हो? डेड़वार फांद जाते ना, तो ओरहन लेके नहीं था, मैं भुरकुस कर दे सारे। ओका भुरकुस कर दे तो तुम बच जाते हो का? पूछ रहे हैं, का हुईगा, का हुईगा, बता नहीं रहे, लंतरानी पे ले पड़े हैं। तुम्हारा मनसवा साला हमरी मेहरिया से कहत रहा है, हर साल तुम्हारे बिटिया पैदा होती, तुमका लड़का की जरूरत हो तो हमसे बतायो। साला जेठ लागत है, देवर बना टालत है, हैं? बताओ, इतना काहे चाहिए का? वैसे एक बात बता दी, तुम्हार मेहरिया भी कुछ कम नहीं है। जेठ लागत है, पर बेलरात खुदे तुम्हार दुल्हन ऐसी के जैसे लागत है, भौजी लागत है। हाँ, अपने लड़िका काना को कहत है। हमार मेहरिया गलती नजर आ रही, लेकिन अपने मनसवा गलती तुमका नजर नहीं आ रही। ऐसा है, तो जाओ तुम, हमार दिमाग ना खराब करो। तुमका जौन सुना तुम अपन करो जाके। हाँ, तो फिर ठीक है, तुम लबर लबर करो, आगे ना आ जाओ, हमें तरफ दिखा जाए, फैला देबे, इनका छिनरपट हम दूर कर देबे।